गावे माधव दया करे शारदा माई, सिया जी मुँह देखाई मंगली। अरे मोरे रामा भजो सिया राम, रामा हो रामा। हेलो। हेलो। प्रियांशु यादव नेवरा की पावन धरती से 50 रुपए के इनाम, लिखा नहीं जाएगा। इधर घर मालिक की तरफ से 100 रुपए के इनाम, लिखा नहीं जाएगा। पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। तो रिमझिम छोटी सी बच्ची की तरफ से 20 रुपए का पुरस्कार है। माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। लेकिन भैया, ई फरमाइश सोहर क भय बा। आओ, चल, चाहिए खाई ली। बंगाल में खाइन के कहा थे, पानी खाबो, चाय खाबो। चाहिए खा लियो, सोरवा पी लियो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं हो। नेमुआ कैसे चाखाऊं, नेमुआ कैसे चाखाऊं हो। सखिया बगिया मा बैठे रखवारा, नेमुआ कैसे चाखाऊं हो। वाह रे भैया, पैदरे लहा दिहो। गोड़े गोड़े सबई जाता है। ए, अरे फागुन में सुआयो कोठरिया, बलम की सेजरिया। बलम की सेजरिया नु हो। सखिया भरी गईले कोखिया हमारा, दयो भला कीन्हा हो। सखिया भरी गईले कोखिया हमारा, दयो भला कीन्हा हो। सखिया भरी गईले कोखिया हमारा, दयो भला कीन्हा हो। रहरी के दाल रहरी अवन लागे, भाता देखी हुली बार हो। सखी हो मन करे खपड़ा चबईती, खटाई खोबा खईती हो। सखी हो मन करे खपड़ा चबईती, खटाई खोबा खईती हो। सखी हो मन करे खपड़ा चबईती, खटाई खोबा खईती हो। ए भैया, जहाँ 2 महीना बीतत है, तहाँ चटाई खटाई खाए के बड़ा मन करे लागत है। अहिया तक कि मेहररुआ खपड़ा नरिया फोर फोर खाए डारत है। तू खपड़ा नरिया के बात करता हो भैया? हाँ। हमरे टंकी मास्टर के मलकिन इनका दुई चूल्हा खाए खतम कर दिहिन। जैसे इतनी गैस भरा दे। हाँ, हाँ। यह देखो। बेचारा परेशान होइगा, कहाँ ले चूल्हा के माटी ढोवे। और का? ते बेचारे गैस सिलेंडर भरा देहे, छुट्टी चूल्हा से। हाँ। ए, हाँ, हाँ। गैस सिलेंडर काहे भरायो? इनसे केहू कहिस। अच्छा। जाओ भैया, कहाँ भुलान हौ तू? आय हाय। ऐसे चूल्हा के माटी खावा करिहे, तोहरे मलकिन बेकार होइ जइहैं। अच्छा। कहीं चूल्हा के माटी खाए के धारा करिया करिया पैदा हुए। वाह। और गैस जलाई जो सुंघिए तो गोरहर गोरहर। वाह। ये भैया वही ताई गैस भराए दिहिन। 8-9 महीना खूब गैस सूंघत हैं। दोनों परानी। हाँ, सूंघत हैं। अब 2 महीना और बाकी बा, जौन के धारा गोरहर पैदा हुए, देखेव चाहे तू। लपाना एकदम। बहुत सूंघे। जैसे दूध। हाँ। अच्छा, हमहू सब क ले चलबो। तू सूंघ लियो कहत है। अच्छा, ई बतावा, चूल्हा के माटी में और गैस चूल्हा में कौनो अंतर बा? बहुत अंतर बा भैया। कौन अंतर? जौन यह बताएं, चूल्हा के माटी खा के धरा करिया करिया पैदा हुई है वाला। अच्छा। हाँ भाई। और जौन गैस सूंघे रहा थी? गैस वाले? हाँ। हमें लगे प्रमाण है, गैस सूंघे वाले कस हुआ थी। कस हुआ थी? लेकिन हमारी आजी रहे, आजी। अच्छा। चूल्हा के माटी खूब खाए रहे भैया वहीं। हाँ, हाँ। उनके जौन के लौंडा है ना, अच्छा। हमरे आजी के। हाँ, हाँ। एकदम बाटे काव कही, हमरे बगल में बैठा है या। ये तेरी मैया का पाए लागी। ओ जैसे भूजा के लकोले नहीं। है, है। ए, लेकिन कहना बा कैसे? हाँ। अरे और मास्टर साहब की तरफ से 51 रुपए कलमबंद इनाम आया है। हार्दिक नमस्कार बा। भैया के फरमाइश बा आल्हा खंड के। ए मास्टर। हाँ। और चलते हैं। कैसे? हर सुमिरन करूं भगवती जोला, हाँ। निर्मल करा दास के चोला, आके मेरे जुबा पे बोला। ओ खोला ज्ञान पेटारी बाटे आस। हेलो, ये दादा ननकू राम यादव, इसी गांव की धरती से 50 रुपए कलमबंद इनाम है, लिखा नहीं जाएगा। हार्दिक नमस्कार बा। बा। अरे बाटे आस तोहार साथ। ओ बड़े बड़े असुरन का मारू केऊ पार ना आया है। ओ चौरी बन गई गांव गांव मा यो झंडा लहराया है। ओ सारी दुनिया तोहका पूजे माला फूल चढ़ाया है। सारी दुनिया तोहका पूजे माला फूल चढ़ाया है। ओ जे तोहरे द्वारे माता आपन झोली फैलाया है। ओ केहू कामना पूरी खाली हाथ लौटना आया है। ओ कतनौ निर्धन का महारानी गद्दी पे बैठाया है। ओ जेकरे ऊपर कोटि गयू राजा से रंक बनाया है। ओ तीन लोक जतमा मार गिरायु नाही देर लगाया है। ओ महिषासुर था महाबली, सब देवतन को दहलाया है। चारी वरिया भाग भाग के आपन जान बचाया है। ओ अंत समय सब मिलके मैया तब तुहका। ओ धरि रूप विकराल काल देखे तो तुहैं। काल देखे तो तुहैं। बधन के महिषासुर के सब दियो सुमन बरसाया है। ओ हम बालक नादान तुम्हारे चरणों में सिर नवाया है। हेलो, रत्नेश यादव, बीडीसी पद प्रत्याशी, नेउरा, नेउरा की पावन धरती से। कौन बीडीसी? बीडीसी नहीं, बीडीसी। 100 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ओ जिभे बास करा महारानी करी करी बैठाया है। ओ तेरे सहारे मात शारदा हाथे कलम उठाया है। ओ मारो गढ़ कै लिखी लड़ाई सरस्वती बतलाया है। ओ जैसे बघऊ दल बापे कै बदल ओ उहे हाल सब सुना सज्जन आगे समर। राम धीरज यादव कहते दंगल मा गाय सुनाया है। ओ गाय सुनाया दंगल मा आगे कै सुनिए। पड़े लड़ैया आल्हा ऊदल जे का जा। ओ सिरसा में मलखान वीर थे बड़े लड़ैया। और चंदेले का नाम अमर कई। और शुरू कहानी करूं सज्जनों बैठा सब है। और एक समय आल्हा ऊदल के लइका गइले। ओ जंगल मा पहुँचे शिकार हेरै लागे चारू आरा। जंगल मा पहुँचे शिकार, हियरई लागे चार दुआरा। ओ नाही मिला शिकार, दिना बीता एकदम भाई। अब आल्हा कहते हैं ऊदल, ओ आवा चली घरे भैया, आवई का होए। ओ नाही मिला शिकार, दिना बीता एकदम भाई। ओ तब ऊदल कहते हैं भैया कहना मानो। ओ अपना चला महोबा वापस सब खाता। ओ बिना शिकार लेहे ना अउबै चाहे बीते। ओ बहुत तरह आल्हा समझावे, ना माने ऊदल प्यारा। हेलो, और इसी आल्हा खंड पे खुश होके हमारे फूफा जी की तरफ से 101 रुपए कलमबंद इनाम आया है। हार्दिक नमस्कार बा, पाँव छू के प्रणाम बा। हाँ, ठीक है। ए मास्टर, लेकिन देखा कहना क्या बा, राम धीरज कहा आल्हा वापस आए होई के लाचार। ए भैया, यहाँ महोबा नगर दरबार सजा है। हाँ, हाँ। और राजा चंदेले अपने दरबार में बैठे हैं। बाबूजी, उसी समय आल्हा और पहुंच रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। शिकार खेलने की आज्ञा मांग रहे बाबूजी। तो राजा चंदेले ने कहा, जाओ बेटा, हाँ, हाँ। अगर शिकार जाया तो पूरब जाया, पश्चिम जाया, उत्तर जाया, हाँ, हाँ। मगर दक्षिण दिशा। आल्हा उदल चल दिए बाबूजी, सारा दिन भ्रमण किया। हेलो, युवते राम कोड़रा के पुरवा की पावन धरती से 51 रुपए का न्योता प्रदान है। सारा दिन भ्रमण किया, शाम हो गई, शिकार नहीं मिला। तो आल्हा अपने छोटे भाई उदल से कह रहे हैं, क्या कह रहे हैं बाबूजी? अरे चलो भैया उदल। कुमार सुबह पुरवा से 20 रुपए के इनाम, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। नो राइटिंग। मांग लो, मांग लो। इधर दुल्हा के बुआ की तरफ से 100 रुपए के इनाम, लिखा नहीं जाएगा। मोनू खिरई के पुरवा की पावन धरती से 100 रुपए के इनाम, लिखा न जाए भैया। 200 रुपया अखिलेश यादव फैजाबाद की पावन धरती से न्योता प्रदान है, लिख ले भैया। अखिलेश, अखिलेश। फैजाबाद। अंजलि यादव जैथरी की पावन धरती से 100 रुपए के इनाम। नो राइटिंग। राकेश सायगंज की पावन धरती से पीछे। 100 रुपए के इनाम, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। इधर मान्यवर रविनंद घटौली की पावन धरती से 100 रुपए के इनाम, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। उमेश कुमार इनकी तरफ से 10 रुपए के इनाम, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। लिखा नहीं जाएगा भैया। यक्के ठोर खाली फैजाबाद वाला लिखा जाए बस। खाली अखिलेश फैजाबाद बस वो है। जगदेव प्रसाद सहिजन मऊ। हाँ, हाँ। सहिजन मऊ की पावन धरती से 50 रुपए के इनाम, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। मांग ला भैया, मांग ला। वही ठाई खड़ा रहे हो। इधर शहर के फरमाइश, पार्टी की तरफ से लाख लाख। ये हमारे प्रताप यादव तुलापुर के धरती से 20 रुपया नो राइटिंग कलमबंद और कृष्णनाथ यादव भैया तुलापुर के धरती से लिख लिया भैया, कृष्णनाथ यादव तुलापुर 50 रुपया। Hello, hello, hello. ए मास्टर, हाँ, अपने छोटे भाई उदल से कहते हैं, क्या कह रहे हैं? क्या कह रहे हैं? अरे चलो भैया उदल महोबा नगर। चलो भैया उदल महोबा नगर। चलो भैया उदल महोबा नगर। अरे चलो भैया उदल महोबा नगर, अरे आएंगे कल फिर होते फजर। आएंगे कल फिर होते फजर। आएंगे अरे आएंगे कल फिर, अरे होते फजर, अरे नहीं जाएंगे हम महोबा नगर। ए भैया, ऊदल ने कहा कि मेरे बड़े भाई, आप तो जब तक अपना शिकार हाथ से न कर ले, तब तक हम वापस महोबा नहीं आएंगे। तो आल्हा लाचार होके महोबा नगर चले आते हैं। तो कवि जी को लिखना पड़ा, मगर कहना बा। कैसे? अरे आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा। अरे वाहरी अरे जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, अरे जंगल मा शिकार। ए चारों ओरिया ना, अरे जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, अरे जंगल मा शिकार। अरे आखिर जब शिकार ना पाई, अरे यारी वारी, अरे भाई माहिल के बगिया में आई गा जबरिया ना, माहिल के बगिया में आई गा। ए जबरिया ना, माहिल के बगिया में आई गा जबरिया ना, माहिल के बगिया में आई गा। और उदल जंगल में जब अकेला पड़ गए बाबूजी। हेलो। हाँ, हाँ। उदयराज यादव, तुलापुर की पावन धरती से 50 रुपए के इनाम लिखा नहीं जाएगा। बात। त्रिभुवन यादव, जैथरा की पावन धरती से 50 रुपए के इनाम पार्टी की तरफ से लाख। Hello, hello. Suresh Kumar प्रजापति इसी गांव की धरती से 101 रुपए का न्योता प्रदान बा। ए मास्टर, हाँ। लेकिन उदल सोच रहे हैं कि हमारे पिताजी हमका रोके हैं कि दक्षिण दिशा में शिकार खेले जिन जाया। हाँ, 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 हाँ। तो आज हम एक पता लगाई के रहब। हाँ। और दक्षिण ही दिशा में शिकार खेलने जाएंगे। अब उदल बाबूजी दक्षिण दिशा में जा करके माहिल मामा के बगीचा में पहुंच गए। हाँ, हाँ, हाँ। तो माहिल मामा के बगीचा में का देखत बाबूजी? कैसे? अरे माहिल रहे हिरन एक पाले। अरे इतनी सुंदर उसकी चाले, वहाँ पे गड़ी उदल मतवाले के नजरिया ना, वहाँ पे गड़ी उदल मतवाले के। नजरिया ना, वहाँ पे गड़ी उदल मतवाले, नजरिया ना, वहाँ पे गड़ी उदल मतवाले। अरे गोली एक उदय सिंह मारा। और धरती गिरा हिरन बेचारा, दौरे बगिया के रखवारा, कई गो हरियाणा, दौरे बगिया के रखवारा के। हे, कई गो हरियाणा, दौरे बगिया के रखवारा, कई गो हरियाणा, दौरे बगिया के रखवारा। बाबूजी, बगीचा में एक सुंदर सा हिरण घूम रहा था। हाँ, हाँ। जब उदल हिरना को देखते हैं ना, हाँ, हाँ। तो हिरना को देख के लालायित हो उठे और उदल से रहा नहीं गया। हाँ, हाँ, हाँ। हिरना पे गोली चला दिया। हाँ। तो हिरन धराशायी हो गया। हाँ, हाँ। तो बगीचा के जितना रखवार रहे, सब गुहार लगौते दौरे। हाँ, हाँ, हाँ। अरे माली लाग गुहार लगा। अरे उदल तब लागे लतियावे, ऊपरा चढ़ के तूर डारे वही पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे वही। ए पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे वही पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे हो। बाबा। बाबूजी, और राहुल यादव, राहुल यादव खिरई के पुरवा के पावन धरती से 50 रुपए इनाम, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, जितना रखवार रहे, हाँ, हाँ, हाँ। ऊदल वही बगीचा में सबके चढ़ के लतियाए देत है। हाँ भैया। और माली कौनो खान गिरत परत बाबूजी, हाँ, हाँ। वो माहिल मामा के दरबार को जा रहा है। हाँ, हाँ। हेलो। और प्रदीप यादव नेवरा की पावन धरती से 50 रुपए के इनाम, लिखा नहीं जाएगा, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वो माहिल मामा से सारी कहानी बता रहा है, मगर बतावत कैसे बा? अरे माली गिरत परत चिल्लाता, अरे तुरत राजमहल को जाता, माहिल मामा से बतलाता है खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। बाबा। ए खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है, खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। और महोबा से ऊदल है आए, अरे आपन हिरना मार गिराए, पनिहारिन के फुअर डराए हैं गगरिया ना, पनिहारिन के फुअर डराए हैं। हेलो। मुलायम यादव सतनापुर की पावन धरती से 200 रुपए के न्योता प्रदान है, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए मास्टर, हाँ। अब देखा बाबूजी, माली बता रहा है कि राजन महोबा से ऊदल आए हैं। हाँ, हाँ, हाँ। अपने हिरना को मार दिया। सुरेश प्रजापति इनकी तरफ से 20 रुपए के इनाम, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। और पनिहारिन का घड़ा भी फोड़ दिया। हाँ, हाँ, सगरो गगरिया अड़ाई के भाई। चुप। गगरी नहीं अड़ाई के, पानी अड़ाई के। गगरिया फूट गए। हाँ, अच्छा, हाँ, गगरिया फूट गए। लेकिन बाबूजी, हाँ, बाबा। इतना सुनते माहिल मामा एकदम जर के लाल पीयर होइ गए। हाँ, हाँ, सही है। और बगलिया उनके बेटवा अभई खड़ा रहे। हाँ, हाँ। माहिल मामा अभई से कहिन कि बगीचा को आप आर्यन छोटा सा मुन्ना चांदपुर की पावन धरती से 20 रुपए के इनाम, लिखा नहीं जाएगा। आप जाइए, बगीचा में ऊदल आए हैं। हाँ, हाँ, हाँ। और ऊदल का आप स्वागत करके आइए। हाँ, हाँ, हाँ। लेकिन कहना बा, अरे बतिया सुन माहिल के, अरे चढ़ के घोड़ा पे तत्काल लइके गए कटारी ढाल, फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल। अरे अभई ऊदल को ललकारा, और झरबे आज घमंड तुम्हारा, काहे हिरन हमारा मारा, बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। अरे ऊदल सुनि अभई के, और कस के मार दिया एक लात, गिरगा जमी टूटगा दाँत यो टंगरिया ना, गिरगा जमी टूटगा दाँत यो। जो बगीचा में अभई पहुंचत है बाबूजी, तो ऊदल से कहे लगे, "ई बतावा, हाँ, हाँ। हमार हिरनवा काहे मार दिया? हाँ, हाँ, भाई। और पनिहारिन के तूने घड़ा क्यों फोड़ा? जितना तोहार मिजाज बा, सब झरियाए ले।" हाँ, हाँ, हाँ। ए भैया, अब देखा बाबूजी, इतना सुनते ऊदल के क्रोध आ गया। हाँ, हाँ, हाँ। और एक लात कस के मार दिया। हाँ। अभई घोड़ा से नीचे आइ गए, लेकिन कहना बा, अरे घोड़े से गिरते सिर, अरे और हाथ दाहिना टूटा, ऊदल योद्धावन का कूटा, काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का कूटा। ए मास्टर, लेकिन देखा कहना के बा, यहाँ ऊदल अब वही के वही बगीचा में बल्बे लतियाइन चढ़ के। हाँ, हाँ भाई। और उनका दाहिना हाथ और दाहिना पैर तोड़ दिया। वाह। बाबूजी, उसके बाद में आपन शिकार लेहे वहां से। हाँ, चलता बनी। लेकिन कहना के बाद कैसे? अरे तऊ के आपन लेहे शिकार। हे भैया, अरे तऊ के आपन लेहे शिकार। अरे जाता है अपने घर की वार, बियंदल घोड़े पे कुमार के सवरिया ना, बियंदल घोड़े पे कुमार के। सवरिया ना, बियंदल घोड़े